अरे, हेलो, हाँ पापा, नमस्ते। का कहत हा? विदाई करबा? काल आई? का करिया वाला गाड़ी लगाई का? तीन चक्का वाला? रुको नहीं पापा, टाइम ना हो। हाँ? मुर्गा बनइबा? ना, मुर्गा ना खाई। खस्सी बनइबा तो खाई। ठीक हो। हाँ पापा, हम काल आवत ही, ठीक हो? अब हम अकेला, हम दो तीन लोग के लिए आई, लड़कन के, भाई हमार दोस्त हन, ठीक हो? पापा लेके आई, कोई दिक्कत ना हो ना? ठीक हो, अच्छा। तो पापा हम काल आवत ही ना, बना के रखे खस्सी, कहे तो बड़ा मन कहत हो खस्सी खाए के पापा, बहुत मन कहत हो, धक धक करा, अरे, कुल्ला लगाओ। हाँ पापा, चला रखा, हम काल आ जाब ना, पक्का। तई दोस्तन के कुल बुलाई, कई मिला दोस्त हमार हन, चलबा हो? चल तैयार है, काल नहा धो के ना। ठीक पापा, रखा they phone, काल तैयार है अभी ना। हाँ, विदाई कर दा खुशी खुशी, बहुत कुछ दिन के दाओ। चला, चला कर दो। यार, हमारे पापा काल बुलाए हैं, काल खसी खा गई, क्या ना, ना, ना। चल, वो दोस्तों के भी हो, अरे, मैं दोस्तों बैठा हूँ, चल, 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 चल। ए, बकरिया, आका हो? हाँ, आका हो तो। तो काल चना खवा, मस्त से खसी खा जाई, वही खोले बिक्सी दारू पिया जाई, वही सड़ुनिया से मजाक करा जाई। ठीक है? चला जा, चला। ए, बकरिया, आका हो? हाँ, आका हो तो और उनकर हो, हाँ। कहाँ जान था, आका? आ जा। अरे, 32 बकरी दे, तोहरा सबके एको गाभिन उभिन भइल कि ना इतना दिन? अरे, 15 ठे हैं यार। गिने है, और सबके दे है भैया। 15 ठे कुल गिने हैं। 15 ठे। हाँ, कै ठे दे है, कै ठे गाभिन भइल है? कुल भाई। तोरो कुल भाई। तोरो? हाँ। कै ठे तैयार वाली में? 15-15 वाली हो। एको बकाया मत। 15 में से एक खेले ले, पता ना चलिए कर। यार, बेचब ना। हाँ, बेचब। आधा आधा पैसा दे दे, केहू बताया मत। केहू ना बताई, केहू ना पता चले। नहीं बताया मत। हाँ, नहीं तो पता चल जाई, बहुत मारी। देखाओ, ध्यान से सुन रहा था कुछ। हाँ। बतियाए जा रहे हैं। हाँ। चला, फोन करे तो तुम्हें बताई। ठीक हो। हाँ, बोलाई रात के तो डका। हाँ, आराम से 5000 लिया। चला, 1000 रुपये तुम्हें दे, 4000 ले ली। नहीं, 2500 में चाहिए। हाँ। यार, कुछ कम दे। हाँ। ढाई हमारे। ढाई चला। ये जा ना, वो ढाई ले चला। चला, तहूँ सबके कुछ दे दे यार, लेकिन काहे टेंशन लेते हैं? नहीं भाई। नहीं। पतरको के एक बकरिया बेचम ना पता चली केहू के। हाँ। तू सबके दे दे। अरे, चला, 600 रुपया दे दे तो सबके। नहीं यार, फुल्की खाए किया दे, तो हाँ। समझा है। हमने फुल्की ना चाहिए। और तो सबके दिया बकरिया दे दे। हाँ, दे दे। और दे दे, तू सब घबरा मत बच्चा। हाँ, पैसा बराबर चाहिए। पैसा ना आए, अधिया और तोहरा सबके बकरी ले जाई दे। पैसा चाहिए। बेचब, दू चार ठे ले आए, एक आध दू ठे दे दे तोहरा सबके। तू सब बहुत बड़ी खुशखबरी, बहुत बड़ी खुशखबरी है बच्ची लोग। तू कैसे मोछिया आधा उज्जर आधा कारिया है यार? अरे बाप रे बाप, हम कसम खइले रहली ना। खा के? अगर हमार ससुर अगर हमरे मेहरारू बिदाई ना करत हन, तब तक एक करिया, एक उज्जर मोछ के हम रहब। अरे बाप रे। और खुशी की बात आई तो सबके। का? बतावा, बतावा। बताई ना। हाँ। आज ससुर हम घरे में पिलक रहे ना, हाँ। तो फोन लगा रहे हैं। अरे, का कुछ बताए कुछ देंगे? का घंटा तो ये सुनबे तो ना पहले, पेल के पेल, पेल बोल तो ही। बता, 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 बता। कहत रहे ना कि ऐसन का तू बैटरी वाला गाड़ी लियावा, घसका वाला, घुच घुच वाला जो बिके ना। अच्छा, हे वाला? हाँ। अरे। जब वो गाड़ी लियाइबा, हाँ। तब हम विदाई करब। हम कहे, "पापा, कुछ बनइबा?" हाँ। कहा था ना, "मुर्गा बनाई।" हम कहे, "मुर्गा ना खाई।" बहुत सही, अच्छा कहा। और हम का खाई पता है? हाँ। खसी। हाँ, ये बात सही कहा। और माँ, हम लोग को लेके चलबा? बताई ना, हम कहे ना कि हम अकेले ना आई, बड़ी डर लागत, तुम मरवाइ देबा हमारे घूम घूम तब। हाँ। कहें तब हमके हमार करे नहीं है, और तोहन हम कहे छोड़े यस। यसो ही है, और सब ये ना? हाँ, ये रहा। हम ना बहुत अच्छा बाबा है, तोहार लगत मेहरारू केहू के बस में हौ, तबे आवत ना हौ। इहो बात हौ का सरवा? नहीं देखावा। एकरी माँ के भोलापन, तबे हम सारे के कहत हई, हम फोन लगावत हई ते ब्लैक लिस्ट में चाप दे नंबर ये बतिया हौ। उनके देखा बहुत मस्त बाबा है, उनका नाम जानत का हौ? हैं? चुम्मा दे दे बाबा। अरे बाप रे बाप। हाँ। ये चुम्मा दे दे बाबा का, एक के छिनरा बाबा देखे रहे हम। दीपू भैया को वीडियो में रहा, अभी चुम्मा छिनरो कोनो आई का ना, ना? चुम्मा दे दे बाबा, एकदम झकास। अरे चुम्मा बाबा, तहीं तो भेंट करी कब? पहले जाए दे उधर। हमार मेहरारू ना आवत रही ने, हाँ। तो उहे करे ने, एक चुम्मा ऐसे कर, वाह, तुरंत आ ये ले। बच्चा रतिया में से खवल के चाप दे है, जौन दिन समझ में आ जाए तो है, समझा? तू हो चला। वाह भाई, हम चला ससुराल, के के चला हम गिनब, के के आओ। हम चला, हम चला। बैठा, बैठा, गिनी के के है? एक, दू, तीन, पाँच, पाँच। और चार, पाँच, छः, सात, एक है, नौ। या है नन। विकास राजभर नंबर 1, एक है शिवा। और बताई न रे। सुना मतलब, अब हम वहाँ चल के बनवाई नाद रोटी। खसी। हाँ, खसी ना लगे। इतना जने जइबा सुअर बनाई, खसी बनाई, तो हंसे मुँह देखा बानर यार। हे, बहुत पेट्टू हो, बहुत ज्यादा खात है। अरे हाँ रे, ओ दिन वो देखे रहले ना। ये बहुना खाई के रहा। अरे, वहाँ का राजा ना, का नाम रे, दुल्हन के घर रे, उ बना रहे कनी काउन पूजवा ना बैठोते। हाँ। हाँ, तब ई सरवा घर ना वहाँ। कहा था, अरे पुड़ी ला, पुड़ी ला, पुड़ी ला। अरे बाप रे बाप, उ कहा था कितना पुड़ी ले आई रे। इशारे, उ लगा तो कई महीना खाए ना, का रे ना रे। लगत वही हो। बैठ। 5 साल से ना खाए हो। ई? हाँ। अरे बाप रे बाप। तबे देखा ना दांतवा तो कुल जाम ही है। अरे बराबर। इतने तो लगे तो मंजनो ना करत का रे? वो तो पियराई जाता था। क्लोजअप करा करा मंजन, दांत साफ रही, हैं? 24 घंटा। कुल जाम ही हो। मोछो जाम गया उनके बुझा के। मोछ नाम में का लेता है? सुना है भैया। हाँ, का? सुअरिया खड्डिया खात खात एकर दतवा टूटी गया। का रे? हाँ यार, सही बात है। ऐसा ना हो कि हमारे काल चला के कहे रहे ना कि भाई थोड़ा टाइम में फोन करब, ठीक है? पापा कहें थोड़ा में फोन करब घरे पूछ के। ई देखा। तब तई सब बैठ लेत हई, काजी में फोन अइबे करे। ऐसा ना जाए दे, फोन लगाए के हाल चाल लेके, ओकरे बाद जाए पिए के ना सके सादा खाना, रात रुक जाओ घर सब 3-4 बजे। अच्छा। आज की आवे आराम से बिहाने में आ रही है। अरे भाई ना, हमारे के सामने बड़ी नीक लागला। बात तो ओसे सेटिंग करा। कहता नहीं? हमसे। ओसे सेटिंग करा देते हैं। जरा के खाए करता ना, हाँ, हमरे सामने तो शादी करे। अब का था तार? अरे करा दे यार, करा दे। चला, हमार करवाई दे। अरे राजू, भरुका बनवत बनवत गरीब हो गया खुद है सर भाई। ओकर बाप आर्मी में, ओकर भाई मिलिट्री में, तोहे का चाहिए? एकर बाप आर्मी में थोड़ी है। आर्मी में है। झूठ निकला, आओ अग्निवीर वाले में। अग्निवीर में है। अग्निवीर में है? हाँ, हमारे के छोटका भाई ना, वो कोबरा पुलिस में है। अरे बापा रे बापा। अबे का बड़ी खानदान लागत हुआ कि शादी फिक्स करवा दी ताही से। करवा दे, अच्छा होगा। लेकिन एक बात है, कान खोल के सुन ले। हाँ, दहेज में हम एको रुपया एक चमन्नी नहीं। काहे? काहे घंटा हम गरीब हई नहीं रे? सरकारी सर्विस वाला तुम्हें अपने घर ही दे राजू। हाँ। अरे जा दे, वो सेटिंग कर ले। हाँ। पिए थे ना ससुर अबे हमार, हाँ, हमार ससुर पियलन की दारू की पी ले, ये तो डोल ना पावले। रातों रात हम सेटिंग करवाए के चलब गाड़ी साड़ी निकलवा दे। जैसे हो देखा थे हमरे राजेंद्र भरे की यहाँ भल हाल, हाँ। करिया शादी भर है। अच्छा, अरे। अरे ससुर के पियाए के दारू सारू जाए के गाड़ी निकलवाए देहेन। अच्छा। शादी फादी ये बैठा। इधर से ढकेला था। और ये हमरे दोस्तवन कुल ताकत हन, वीडियो देखत हन दीपुआ वाले के ना। अच्छा। अरे दोस्तन, कैसन वीडियो लगा देखत रहो, इतना कॉमेडी चापब, इतना कॉमेडी चापब कि तोहने हंसत हंसत पगला जइबे। देख बहिन, ताकत रखुल। हाँ, का कहत रहे तई बता। गड़िया में घुस जाई ससुर के। अच्छा, अच्छा, अच्छा। बाप रे बाप। ऐसे करके बैठ होता यार। का कहत है राजू फिर? कन्या राम पतवा आ रहा। का? का रहा था? गाना सुनावा। गाना सुनबे? हाँ। कमन गाना गाई लड़का? जो नयका गनवा लो। नयका वाला। ढोढ़ी चटना बा। अरे साला का गाना, छिनरा वाला गाना गा दे। बहुत बेकार गाना है यार। हाँ, घर में देख ना पाए हिंदी गाना। ये गाना ढोढ़ी चटना गायस ने एकर बहुत अच्छा निकाल चलत है। ये कुल हाँ ना, एक है हमने है अच्छा अच्छा कॉमेडी इतना बनाइले, लेकिन हमने वायरल होते ना हो, वो आने ढोढ़ी चटना बा, अच्छा। लड्डू चटना बा, छुन्नू चटना बा, काका अच्छा, को ई बतावा, जो ढोढ़ी चटना पे कहा था, व्यूज भागी, व्यूज भागत है कि बीज भागत? अरे बीज भगावा यार, व्यूज भगावा, वो अब का बताई सारन, वायरल के दम, सारन जौन निभाओ, वायरल सब गाय देखेगा ना। गावा हुआ है। एक ही गाना बहुत दिन बाद मन कर गाना गा के। गावा। गा जी कहा था। जवान तोहरे मर्जी है। हमरे भाई जमाना के गाना उहे रहा। हाँ, बताओ। एक ठे निरहू रहे ना, हाँ। वो टोकरी में ले रहन मुरई। हाँ। का गाना सुने हो बस? हाँ, हाँ, हाँ। बहुत बढ़िया गाना है। जौनपुर के मुरई रहा। हाँ, जौनपुर के मुरई रहा। हाँ, हाँ। तो गाना तो हम बच्चों भैया लोग सुने में तैयार हो जाए। हाँ, सुना, सुना। रुक जा, रुक जा, रुक जा। चल, चल। बढ़िया, बढ़िया, आराम से, कोई दिक्कत नहीं, आराम से। सुना जाता से था, राग बिठा लिया यार। हाँ। तो शुरुआत कहाँ रहा मुरई वाला गाना? शुरुआत का बाबू? अरे शुरुआत बताइबा, हम बहुत दिन हो गए सुने ना। मुरई ले लो, मुरई। हाँ, जौनपुर याद आ गया, मुरई। जौनपुर मुरई। हाँ। मुरई में बसले मुरारी, करारी बा हमरी मुरैया। मुरई में बसले मुरारी, करारी बा हमरी मुरैया। हमरी मुरैया हो, हमरी मुरैया। हमरी कोरस, कोरस। वाह, कोरस। हमरी मुरैया हो, हमरी मुरैया। हमरी मुरैया हो, हमरी मुरैया। हम गाने मार बेट सब बुजुर्ग वाले नहीं था। गनवा पूरा गाए रहा, हमार गनवा बहुत मस्त हो। हाँ। हमरी मुरैया लंबा तो हो है। अरे सारे मुरई हम कुछ और हो रहे तोर। आए? हाँ, सुन भले। मुरई में बसले मुरारी, करारी बा हमरी मुरैया। करारी बा हमरी मुरैया। बस करा, हो। अब का गाई? थोड़ी चटना गाई ना पावत कर। तोरे जमाने में आल, तोरे जमाने में आल। छोटका, छोटका, एक एक कभी गाय कह दे, पट्टा गजब गावत ना, तोरे जमाने में गाना। तोरे का जमाने में ढोली चटना। अरे हम जरा खटियवा पे उतल, अरे बप्पा। अरे ज्यादा गाना ना, गाना करे जा। पहले तो फोनो लगाई, पूछ ली कहाँ है। लगावा दे। हाँ, लगावा। हेलो, हाँ बाबा, मम्मी से बतियाया, बिदैया करे बिना। हाँ? का भल? ना बिदाई करिए? काहे के? लाइन तो पूरा चेंज कर दे पापा, हम दारू तारू कुल पियब छोड़ देले ही अब हम। अब हम रोज काम करीला। पूछ ला हमरे दोस्तन से। हाँ, ला तो भाई बहन। हाँ, हाँ, भैया, हाँ। हाँ, ला ना सुना। हाँ भैया, लाइन पाइन कुल चेंज कर दे हैं जाने। हाँ। बिदाई फिदाई कह दे, कह दिना लड़किया के रखबा अपने दुआरे घरे। हाँ। चला ठीक है। हाँ, पड़ोसी बोले थे भैया। हाँ। हाँ। चला ठीक है, हाँ, हाँ। आई था, आई था, आई था। हाँ, मदाम बच्चे मेरे हुए सपने था। अरे बाबा, हमरे मेहरुआ के फोनवा दा, काहे के आवे ना चाहत है। हम जब फोन आए तो हमार ब्लैक लिस्ट में नंबर डाल देले हैं और हम बिट्टी के देखा बिना कहीं से परेशान है। बतावा, दे फोनवा न दा, दा, का ना लइहे? जा, जा, पापा, जब नाल दिन बहुत पछताइहे, जान ला। हमारे यहाँ कुल में जुटा ले रहे, काल खसी खाए खातिर, अब इतना तो बेचारा कुल खिचड़ी खाइहे, सूखा रोटी खाइहे, जाए दा। चल, अब का करी सकीले पापा? देखी तो तू अब तू कब तक रखे रहल अपने बिटिया के? अब भाई ता दू मिली और शादी करे के बाटे, ओकरे खातिर देखे अभी हम लड़का देखे हैं, ओकर भाई आर्मी में बाटे, एक भाई काला ब्लैक कोबरा में बाटे। तब जब हमरा वाली तू बिदाई ना करब त बता हम सलवने कैसे शादी करब? हाँ? ना। हमरो सदिया होए। अरे फोन करिए। पापा? हेलो? ए भैया। ए भैया। हमार सदिया। कहाँ से ना घंटा होई सदिया? काहे? काहे हम का लाल जानी का? इतना मस्त नौकरी वोकरी कुल बताए तबो। अरे ससुर के नाती, हमारा लड़का थोड़ी ना हुआ है। और लड़कियां, अरे तो लड़कियां उनकर बाटे, जब ओन तैयार होइहैं शादी करे, तबन तैयार होबे का, हमर लाल भोसड़ा के खरीद ले सब जने। हाँ? तू अपन खसी ने, हाँ। ऐसे, हाँ। ऐसे धर है। अरे बाप रे बाप। हाँ। इन्होंने हम खाए खातिर खसी के व्यवस्था करत रहे, इन्होंने हमके मारत हन, सारन काटत हन। अरे, अरे, काय मारत रे? अरे का करी? शादी करवाते ना आया? अरे बाप रे बाप। अरे बाप रे। अरे विदाई में हुआ लफड़ा। भैया लोग नमस्ते। हम दीपू विश्वकर्मा और ई कुल हमार जौन एक्टर हैं, अभी हमरे पास बहुत एक्टर हैं, गिन ना पइबा। लेकिन का बात हो ना, अबहीं पैसा के दिक्कत बाटे, 500 रुपये कैसे तो कमाई थे भर, तो 500 रुपये हम कैमरा मंगवाए के ओसे शूट के लिए वीडियो। भैया आप लोग अगर सब्सक्राइब करबा, लाइक करबा, शेयर करबा, तो हमार जाके चैनल आगे बढ़ी। और जौन 500 रुपये के हम रोज कैमरा लिया के शूटिंग अपन करी था, तो ओहू के भाई बजट निकल जावा करी। भैया आप लोगन से निवेदन है, तई चैनल के सब्सक्राइब कर लेवा करा, और वीडियो कैसन बा तई चैनल नीचे लाइक में लिख देवा करा भाई, वीडियो अच्छा हो कि ना अच्छा हो, तब हम अच्छा अच्छा वीडियो बनाइब ना। तई बतावा तू लोग काहे समझता ना हमार बात। हम अच्छा अच्छा वीडियो, ऐसा ऐसा वीडियो बनाइब, ऐसा ऐसा वीडियो बनाइब ना कि तू लोगन अगर हंस ना दहा तो असली अपने मोछे कसम ना, समझा? लाइक करे जा। हाँ दोस्तों, लाइक करे, सब्सक्राइब करे, बेल आइकन घंटी दबा।